यह देखो गांजा है, इतना कपड़ा चली मरी धोई। अरे बाऊ, तोहरे लोग का नाई पता होई, तने पर एक जनी हमरे जौन बूढ़ा है, कहे कहिया ये हमार कपड़ा लत्ता नाई धोती अपने बेटवा से। वाह, ले आवत ही गलमोच्छा लपेटे। क्या सुनत हिउ? हाँ, सुनित ना है तब का बहिर है, बोलो। अरे तनिका हाली से कपड़वा लत्तवा धोए लेतिउ और चलतिउ हमरे ढीलो हेर देतिउ। खबर खबर मुड़वा में ढिलउए खजुआत है। रतिया भर लीख सुरुक सुरुक चुटुर चुटुर मारेन है अंदाजिया रतियम। अच्छा बूढ़ा, ई बताओ कि तोहरे मुड़े में ढीलो परा है, हम हेर दी, और हमरे मुड़े में ढीलो परा है तो के हेरे? हमरे आगे के पीछे है, तनी बताओ ई। अरे काहे तोहरे आगे पीछे केउ दौरही वाला नाई है? ललकी ही, दखिनहिया ही, तहार मर्दा है, हरदम तो तोहरे आगे पीछे दौरत है तहार मर्दा। हो देखो तनी अनका सुनो सब जने, कहा थी तोहरे मर्दू तोहरे अगवा पिछवा घूमत है। मने दादा वो हमरे ढीलो हेरिहैं जतना टेढ़ मनई है। हे हमरे बेटवा का टेढ़ वढ़ ना कहो, कहाँ टेढ़ है, इतना सोझ शरीर है। जबनिया टेढ़ है, वा नाई टेढ़ है। तहार जबनिया बड़ा सोझ है, कतरनिया से हर बतिया के जवाब दियलू मटकाऊ। अच्छा हे अम्मा, यहाँ से तू डोली जाओ तो धोए ले दो हम्मा कपड़वा। ए, हमें तो झिनकुआ के बप्पा का यक्को कपड़ा नाई है दादा, नाई धोइबो उनका तो बड़ा है नाई दी है। हे अम्मा, तनी ऐसन करती हुई, वही पल्लवा लगा वसरवा के खुटिया पर उनका कपड़वा टांगा है, उठाए लाओ तो। हो देखो सब जनी, अकल बुद्ध जरी गा है मोटकी का, हम्मा कहती जाओ कपड़वा लइ आओ, सास कढ़वावत ही। करिया मोटकी है, तोर महतारी बाप सिखाए हैं सासू से काम करइबे? अरे बूढ़ा, हम तुहा अढ़वाई त नाई है, हम यह नाते कही त कि जाओ लइ आओ कि दुबर पातर बाटी बदन से लइके चली अइबू, मोट मनई हमर टाइम लागी जात। के कहा था मोटकी, 16 रोटी खात बाटे तो मोटाबे नाई, थोड़े कम खाल कर। हो देखो, 16 रोटी कल है, 15 रोटी खान है, खाली एक रोटी कम में होई गए रहा। अरे बूढ़ा, तोहरे विश्वास नाई परी, खाली 15 रोटी सझवा खान है बस। पिसना साने चलन जब ई, तो हमरे मन में रहा कि लाओ थोड़े और सान ली, नहीं हमें कम पड़ जाई। तो कहन होई दादा, एक रोज कमे खाई लेबे, तो 15 रोटी खाली खाई के सूती गए हो, एक लोटा दहियो। 15 रोटी तो हम 15 दिन खाई मोटकऊ। जाई के खूंटी पर कपड़ा जौन बतावत ही टांगा है लइका, हम नाई जाए पाए, हमरे तांवरी आवे लगी, तोहरे घट तनी खबर नाई है, तू खात ही तो तोहरे जांगर है। काहे अब कपड़वा धोइबा और तोहरे मुड़वा का ढिलउआ हेरब तो जंगरा घटी नहीं जाई? यही नाते जंगरा बचाए है, जा लइ आओ बूढ़ा। अरे हम कहूँ नहीं जब आने वाने, गरज कहे तौ जाओ। मनिया तू हमार पटीदारी करत हो, हम कै दिन जीबै? आ हम कहूँ बूढ़ा अमर होई गया है कि हम नाई मरब, आखिर हमहूँ तो कहियो मरब। आओ चाहे ना लाओ दादा, जब हम लइ आए। अच्छा ई बताओ हो कि तू हमरे ढिलवा हेरबू कि नाई हो? अगर ना हेरे खुआए तो बताई दियो, हम जाई ललकी दखिनहिया का लाई के हेरवाई ली, इतना खजुआ था हमारा मुड़वा। अरे दादा, जब तो कह देब जाओ ललका दखिनहा के बोला के हेरवाई लियो, तो जिंदगी भर ताना मरिहैं। जाओ कहे को तो कह दे, वनहू लोग का हम नाई तुहर रोकब। बकिर तो हम तो बिना काम निपटाई है, अभी टाइम नाई पाइब। जब टाइम पाइबे तो हेर देबे। भत तेरी के जाई था, हम उन्हन से कह देब हेर दीहैं, तोहरे झांसा में नाई रहा। हमारा काम लागी तो इन्हें दुनिया भर का काम हो जाई। जाओ, जाओ, जा तू नहीं। काम निपटाई ले तब बताए पाए दूसर काम। हे, ई तो भुलाए के बैठी गयन। अब कैसे जाई झिनकुआ के बप्पा का कपड़वा आने? अहोई दादा, हम बैठी गयन, अब हमार कपड़ा लावे के मन नाई कहत है, असकित लागत है। हैं, नाई तो मोट मनई है, बैठ जाई तो फिर उठे के मन नाई कहत। लाओ, जितना है उतना धोए डारी, देखा जाई, जो कुछ कहिहैं तो सही है, और का करब। और झट से सरफवा कुरई के कपड़वा मसौनी दी, नहीं बूढ़ा जो तो आए परिहैं, तो ये कहिहैं थोड़े थोड़े खर्चा करे। या वॉशिंग पाउडर निरमा, खून सफेदी हमारिया, घर से आना जाया, रंगीला कपड़ा में महक महक जाया, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, निरमा। ऐसा पहले टीविया में कहत रहा। हे बाऊ, नीलिया भुलाए गए, नीलिया तो लइबे नहीं किहन। नीलिया लाए होइती तो नीलियो पर की गाना गाय दीत। अब जाब नीलियो लइ आइब, का कर, बूढ़ा तो नाई लइहैं, चाहे जवन होइ जाए। घड़ी, घड़ी, पहिले इस्तेमाल करिया, फिर विश्वास करिया। घड़ी। आई रे दादा, बूढ़ा फिर आवत ही। लाओ दादा, नीचे ताकी ताकी फींची कपड़ा नहीं है, कहीं मस्ती मारत ही। व्हील, व्हील, कपड़ों की दमदार सफेदी से चमकाए व्हील। ये कहो अभी नहीं फींच भाई, का करत हिउ? अरे प्रचार कही कही फींचत धोवत हई। जनते ही अम्मा हमारा पुराना आदत है, जब तो कपड़ा लत्ता धोइब तो साबुन सर्फिया का प्रचार होसाई जाइत है जौन टीविया में आवत है। और जब तो बरस मंजन करे चलब तो कहत दूध सी सफेदी दांतों को चमकाए कोलगेट, कोलगेट। अच्छा मोटको, जब भूखिया लागत है तब कौन प्रचार कहत हिउ? अरे बूढ़ा, कौनो वैसन चीज नहीं है जौन न होसाई टीवी में की जब भूख लागत है तो जब ई कलकलाए लागत तो तुरंत है मैगी बनैबा। 2 मिनट में मैगी तैयार, मैगी, मैगी। बुझा रहो नहीं का चली ही प्रचार करे। अरे बूढ़ा, जो तो समनवा ना परतिउ, तो हाली से ती कुल काम हमारा होई जात। और जो आया बीचे में ऐसे डिस्टर्ब करबू, तो जान लियो बिहाने तोहरे ढीलो हेरी जाई। नहीं दादा, हम डोल जाई था, बकर तो जल्दी निपटाई के ढीलो हेरो हमर यार। फटाक से ती आओ। अरे पहिले तू जाओ। कपड़ों में छिपी मैल को जड़ से साफ करे निरमा, वॉशिंग पाउडर निरमा। हेरी भवा गा तीन तीन जनी लपटियान रहनिया, कह चीलर ढीलो बनाए हम मोड़िया मा तोहरे। ये तनी खुटुक्की मारो तो, तोहरे खुटुक्की मारो मोड़िया मा। या जिज्जी, का खुटुक्की हुआ? का जानी दादा, हमहू नाहीं जानित। अय्या लोग, खुटुक्की नाहीं जानत ही। ऐसा अंगूठवा से इसे ठुस से मार। बूढ़ा, ठुस से तो गैस निकराला। अरे तो खुटुक्की मारे ना, खुट खुट मुड़वा मा सरका हथवा चुटकिया लाइक कराए। कहा तो बूढ़ा माई ईटा लाइक खुटुक्की मार दी, अंगूठवा बिचुका के डर है। अच्छा हाथ हटाओ, हाथ हटाओ, सब जनी हाथ हटाओ, अब नाहीं केहू कहे, हम केहू से नाहीं हेरवाई। खुटुक्की नाहीं जानत ही केहू जनी, जान परा था इंग्लैंड से ती आही। जब नाहीं जाना जात है तब का बोलत ही झूठा? पूरे मुड़े का ढीलो हेरी डारा गा तौने पहिया विश्वास नाहीं है। खाली लिखिया भर कहूँ कहूँ है। तो यही मारा तो कोइला दन्नो लोग कहे ना मुड़े मा खुटुक्की मारो कि जौने लिख मरी जाए। फिर तोहरे लोग का सिफारिश करे के पड़ी 8 रोज बाद, उहे लिखिए, लिखिए मारे कुल ढीलो पैदा कर दी है। तो ऐसन करो ना बूढ़ा, हमरे मुड़वा मा खुटुक्की मार के देखाई दियो, तो हमन तीनों जान जाबे कैसा खुटुक्की मार जात है, तो तोहरे मुड़े मा मार देबा खुटुक्की। हाँ देखा, हम तनी बउर रही है, चली पतुआ के ढीलो हेरी खुटुक्की मारी कहा अभी है रही गए। अरे का हो भौजी लोग, ई का करत हुआ या के? का करी था भैया, यह बूढ़ा के तीनों जने ढीलो हेरत रहन, कहीं हमरे ढीलो पारा है, तो कहें दादा ला हेर दी, तीनों मिली, तीनों मिलन से कहत रही हेर दियो। अरे ई का भरी अम्मा, काहे तीनों जनी तोका घेरे ही, ऊपर जाए वाली है का? तोहरे मुँह मा फूटा पड़े, काहे ऊपर जाई हो यही लागे? ओह देखो, यही लागे है, मालूम होत उमर नाई भा है इनका। हे दखिनहा, मरे तहार बूढ़ा, हम नाई कुल कहे जाने लिहा। अरे तो का करे इकट्ठा होइ गई हो सास पतुआ? अरे बढ़िया जने, अइया कहीं ढीलो हेर दिहा, हमरे लोग ढीलो हेरे लागे, इनके मुड़वा मा कहूँ कहूँ लीख बची गए, तो कहत ही खुटुक्की मार दियो। अब खुटुक्की मारे जनता ना है, केहू मिली तो का करी? इतने मा दखिनहा कहीं कि एक ठो ईंटा लाई वही से कहो मार दी, तो छनछनात ही बूढ़ा। कहो भैया, अपनिया जमाना का चीज करवावे लगियो इनके लोग से। ये तो मोटकी तै नाहीं जाने थे, खुटुक्की मारे मार दिए होते हमरे अम्मा मुड़वा। भागो भला भाई, ऐसन कहा था जान पड़ा था हम बूढ़ा है, मोट है, तो का उमिरिया थोड़ा ना ज्यादा है। हम दादा नाहीं जानी खुटुक्की खुटुक्की मारा, हमरे लोग के जमाना मा नाहीं मारी जाता मुड़े मा खुटुक्की। सुखे तनी भरो रोते चलो तो दोस्त। देखा थे भैया, नाहीं खुटुक्की मारे जन है इनके लोग, तो कैसे इनके लोग का पैठारी लागी? वही खुटुक्की हमारे जीवन पार होइ जाई। या सुलगौना, त भौजइयन के ओर से बहुत हंसत है। हम केहू के ओर से नाहीं हंसी था, जब हंसे वाली बात रहत है तो हमरे हंसी लागे लागत है। अरे ई जौन कुल नवा नवा जमाना का ये पैदा होत ही, यंधन मारत ही पुरान चीज एकदम मिटाई देत ही। बताओ, ढीलो हेरा बंद होइ गया, खुटुक्की मारा बंद होइ गया। अरे तब अम्मा जानत ही पहिले जमाना के जतना मेहरारू रहत रही, वह 8-8 दिन बरवई नाहीं धोवे, और करुक तेल मोट मोट लगाई लेत रही और लसियान रहे वही मा, तो इन्फेक्शन से जुआं परी जात रहा। हाँ, अब बराबर सब हेयर वॉश करा करत है, अब केहू के ढीलो नाहीं परे पावत। अरे तब तो अब आटप बंद होइ गया, अब नाहीं आटत केहू क्या, खर्चक मारा मरा जात है मनई। हमरे लोग का जमाना रहा तो ई होत रहा, आज बीफे हुए बारा ना धो, आज बुध हुए बारा ना धो, भाई का दोष होत है, आज अतवार हुए बारा ना धो, आज शनिचर हुए बारा ना धो, नहीं शनि देवता के मुँह मा गंदगी बह के जाई। सोम के दिने बारा नाई धोवा जात रहा कि मर्दन का हानि होइ जात है। शुक्र के दिने बारा नाई धोवा जात रहा, लक्ष्मी नाराज होइहैं। अब का जमाना है, जहिया मन कही तहिए धोए के बैठ जइहैं बारा चुप्पे से तीन। अरे हई जौन मोटकी बा, ई तो हर घड़ी बार धोवती बा, हर हफ्ता वै। ओकरे बाद में जुड़ा जुड़ियाई ली कि मने जानो नाई बार धोए है। और हम बड़ी तड़ैया है, ताड़ी ले जाई था तब्बो। यक्को दिन नाई बार धोवे के रहत रहा, तब्बे तो ढिलौवे परत रहा पहिले जमाना में मेहरारून के। हाँ, मने बताओ, इतना ढोंग रहत रहा कि आज बार ना धो तो हई होई, बिहान बार ना धो तो हऊ होई, यही नाते सरत रही मूड़े में किया पर जाए। हो देखो, ढिलौवा का मूड़े में किया पर कहत है। अरे माई, वो एक प्रकार के केवे रहत रहा, ओका केवे कही जाई। मनई जीते रहे, करिया करिया किया पर जा करे आइया। अच्छा भागी जा तन्हन यहाँ से, तन्हन से हम बतिया नहीं करे खाए। देखो, देखो सब जने ऐसे सुनो, अब हम तलु तीनों मिली इनके मूड़े का ढीलो हिया रे, ओकरे बाद में कहीं खुटुक्की मारो लिखिए मरी जाए। अरे भैया कहा थी अक्को लिख जतो बची तो फिर ढीलो पैदा हो जाई। जब भैया मुड़वा में बूढ़ा के कोनो मेर का सुई आवत होई लगवाए दो कि जने ढीलो उलो ना पड़े। दखिनहा भौजी के दिमाग देखो। अरे भैया तो कौन बिया जा कही तो तरह तरह का चीज मनई लोग चलाए दिन देखा था, तो क्या जाने कौनो मेर का सुइयो चलाए हो कि मुड़े में कोच दे तो ढीलो ना पड़े। तब यह कुल का थाह दखिनहा, अब तू ही लगाए जब बजारे जाओ, ठीक है? हाँ जीजी, चलो यकर वजह बजारी में थाह लगावा जाई। सही कहे दखिनहिया, कुल मेर का चीज चली गई तो इहो कुल चला होई, इनके लोग जाने नहीं पावत है, नहीं? हमहू कल है चलो जीजी। वाह रे भौजी लोग। हे बूढ़ा माई, अब इजाजत दियो, जाई दादा अपने घर का काम धाम करी। जातियो ना कहूँ बान्हे आई तोहरे लोग का। ओ देखो, हेरी भवा का तो कहती जातियो ना बान्हे आई कहूँ। अरे तका ढिलवा हेर लिहो तो बस जाबू। चली रे दखिनहिया, काम धाम देखा जाए। या मोटको, लिखिया छोड़े हुकटुकिया नाई मारी है मुड़वा मा, एका जान लियो, जब फिन से बच्चा दिया लिखिया, तो फिर हरवाई तीनों जनी से जुआँ। या बूढ़ा, वह कुल का कमवे नाई लागी, एक ठो सुई तोहरे मुड़वा मा कोचाई देबे, कह नाई परी। ए हे, खबरदार से, पहिले अपने मुड़े मा कोचा कोचा अंदाजवाई लिहो, कहूँ जहर के सुई रहे, मर जाई कहा। ये कलाकार दखिनहा भौजी एक तू। नाई रे सुखुआ, तै नाई जनते, आजकल का पतोह बड़ी होशियार होत ही, सोचत ही यही बहाना जहर वहर के सुई लगा दे, बुढ़िया मर जाई। जब तो सुई लइके आई दखिनहा, तो पहिले इन्हीं के मुड़े मा कोचब। या दादा, तब हम नाई लाइब आइब। वाह रे अइया, डरवाइ दिहु भौजी लोग का तू। ए मोटकी, अब बैठे बैठे जब ढीलो उलो हेर दिहु, अम्मा के मूड खाली भई गए, तो चलो तनी एक कप चाह बनाओ और ललका दखिनहा के पिवाई दो तनी। ए भाई, ढीलो हेरे आए रही। ललका दखिनहा का बहाना ना करे, कह दो हमरे अमल लागा है। सही भौजी, बना दी तू तो एक कप हमहू पी ली, तोहरे हाथ का चाय बड़ा बढ़िया रहत है। आ देखो, सुखा सार करिस झूठो बड़ाई। नाही निरहू भैया, सही कही तो भौजी बड़ा बढ़िया चाह बनावेली, कड़ी कड़ी चाय पत्ती डाल के। अरे दादा सुखा भैया, चलो पी लिया जब बखाना था। अरे जो तो सुखवा सार तनिक भर बड़ाई कइ दिए, झूठो जो कइ दिए, तो फूल के जैसे कुप्पा होइ जाइलियो, ऐसे फुसलाए के भौजी भौजी कह के पिया रखा ला तोहरे लोग के लगे। हे ललकी, वह दखिनहिया, पी लिए चाह तब तुम्हरे जाया। हाँ, चलो तनिक चुरो भूज दियो।